काँची ही बस की बहंगिया, बहंगी लचकत जाए। होई ना बलम जी कहरिया, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए। ये अम्मा, कुल समनवा लिहे आयो? अच्छा किहू लिहे आयो, हम कहबे रहेन तोहसे। हाँ, हाँ, तुही एक ठो छठी भूखी रहत हियो और तुही एक ठो बरत उठाए हियो, और तो हमें लोग का तो कुछ पता ही नहीं रहा। जब तू कहबू, जब तू बतैबू, तबे ना समनवा लेके आइब हम। बढ़िया आइन है, चली जाओ, आँखी से दूर होइ जाओ। बाझिन कहूँ के, आज 35 साल होइ गए बियाहे के, 35 साल के होइ गई। कितना, 25 साल तो बियाहे के होइ गए, अबहिन तक एक्को लड़िका नहीं पैदा किहू है। हैं, आइन है ये बड़ी बतावे हमें कौन सामान लागी, कौन ना लागी। ई दुइनो समनवा हम अपने दुइनो पतोहियन खरती लाए हैं, जे हमारे दिल के अरमान पूरा कीन है, जानियो कि नहीं? तुहे खरती नहीं। आज 6 साल से छठी माई के बरत भूखी रहती हूँ और छठी माई तुहे लड़िका नहीं दीन। हमें लागत है अब तोरे लड़िका वड़िका ना होई। फालतू में कोशिश ना करो। अब की भूखी उखी ना रहा के, अब की तुहे जल वल नहीं दिया। ए अम्मा, एहमे ना कहाओ, हमें विश्वास है छठी माई के ऊपर, हमें दीहैं जरूर वह लड़िका, हमें जरूर लड़िका दीहैं, हमरो लड़िका तोहरे कोरा में खेलिहैं। तोहार आस ना टूटी अम्मा, एहमे ना कहाओ, हम रहब भूखी, हम दियब संझा सवेरे अरघ। छठी माई सबके सुनत हिन, हमरो सुनिहैं। सुने के होत त अबली कबले सुन लियतिन। वह देखो छोटकी पतोहिया के मनाएन, वह देखो साली अंदर लड़िका होइ गए है, ई वका खातिर लाए हैं, अब की छठी बरत उठावे के परी। हमार दुइनो पतोहिया हमें नाती पोता से भर दीन है, अब हमें कौनो उनाई है, तोरे हुए चाहे ना हुए, बस हाँ, ये हमें हमरे बनवारी के चिंता रहत है, और तो कौनो उनाई है। सवेरे सवेरे तोहार मुँह देख लिहन दादा, है नहीं तो यही खड़ी रहत है, और कौनो काम धंधा तो है ही नहीं। ये छोटकी। क्या अम्मा, का गोहरावत हो? बबुआ के सोआवत रहन। अरे कुछु नहीं गोहरावत रहन, ये सब सामान लिहान है। अब सबेरे संझा दुइनो जुनी जाई के पानी में खड़ा होइके, जल में खड़ा होइके अरघ दिए खाए, तो तैयारी आपन बनाए रहियो। और आसो से तुहे ई बरत उठावे खाए का जाने रहियो। मानता माने रहन कि हमरे छोटकी के अच्छे अच्छे बेटा होइ जाई तो हमार छोटकी भूखी रही, जानियो कि नहीं? अब कुल अपना उठ के बनाए लियो, केहू के परछाई न परे पावे। हाँ अम्मा, बनाए लिए। बबुआ बहुत परेशान करत है ना, का करी हम? पेछलाहे भिनौखे उठ जाबू, कुल काम होइ जाई। अब बबुआ परेशान ना करी, सूता रही, जानी कि नहीं? अपने कुल अपने हाथे बनायू, चूल्हा बनायू। हाँ, नया चूल्हा छोड़े हैं, कुल चीज नया नया चाहिए, नई के चूल्हा बनायू, ठेकुआ, गुलगुला, ई कुल बनाए लिहू, जानी कि नहीं? हाँ, प्रसादे चीज है, ओका केहू छुए ना दिहू, ना केहू परछाई परे दिहू, बताई दी तो ध्यान राखियो। अब कुल चीज जोहवाए लिहू, नहीं तो वहाँ पहुँचे तो कहो, "ई नाई है, ऊ नाई है।" अम्मा, ई कुल हमें नहीं सुने का, पहले से कुल धरे उठाए जोहवाए रहू, जानी कि नहीं? हरे सामान पकड़ो। अब मझिलका कहाँ गइन? वो आई जातिन, उन्हों समझाई देतेन। अम्मा, वो अपने लड़का परेशान ही, हमें कहिन जाओ। अच्छा, हम जाए के उन्हें कुल चीज बताई देब अम्मा, तू टेंशन ना लियो। अच्छा तो जाओ, हाली हाली तैयारी करो। हे अम्मा, हे अम्मा, हमहू भूखी रह जाई? हे अम्मा, काउ कहत हो? हे अम्मा, हमहू भूखी रह जाई? का करबू भूखी रह के? आज 6 साल से तो भूखी रहत हो, कौनो चमत्कार तो भवा नहीं। और रही नहीं जाती भूखी, एक दिन भूखी रहे से कौन तू दुबराई जाबू? रोज तो खैची खैची भर खाना खाए खाए मोटान है। तोरे भूखी रहे, अब तोहे कुछ ना मिले। 35 साल के होई गए हुए, बच्चेदनियो सुखाई गए होई, जानी कि नहीं? बनवरिया दहिजरा पुतवा से कह रहे हैं दूसर बियाह कैले, पर मेहरी गुलाम भय है। और हमें अब तुझसे नाती पोता को उम्मीद नहीं है, बहुत तरसन नाती पोता खाती। अब हमारा घर भर गया है, अब हमें कौनो नहीं है। बनवरिया से कह रहे हैं दूसर बियाह कैले, सुंदर मेहरारू आवत, लड़का बच्चा हमें दियत, पर का करे? मतिया भ्रष्ट भय है ना, तो का करे, बदियम पसई है। हे छठी मैया, ई तू हमरे साथे का करत हू? इतना बरत उपवास करी थे, हे छठी मैया, सबके मनोकामना पूर्ण करत हू, हमरो पूर्ण कइ दियो। अब हम इतना न सह पाइब, अब हम इतना बाझिन बाझिन न सुन पाइब। चाहे हमें एक ठो लल्ला चाहे लल्ली दे दियो, चाहे एक ठो कानी बिटियो दे दियो छठी मैया। देखा तो सब हमें कितना सुनावत है। हे छठी मैया, अबकी हमार छठी का आखिरी बरत है छठी मैया। जो तू हमें लड़िका ना दियो, तो अबकी वही छठी पूजा में, वही नदी में हम अपन प्राण त्याग दियब। लौट के आइब ना, कि तो तुहे चमत्कार देखावे पड़ी, हमार विश्वास तुहे राखे के पड़ी, हमार विश्वास नाई तूरे के मैया तुहे। अब बाकी तहार मर्जी मैया, हम आपन फैसला बताई दिहन। छठी मैया, अब आपके ऊपर है, या तो हमार प्राण ले लियो या तो हमार लड़का दे दियो, अब हम ई ताना ना सही पाइब। ये मोटकी, काहे रोवत हिस रे? चल उठ, जौन चीज अपने बस मा ना है, ओका खातिर नाहीं रोवा जात, भगवान पर भरोसा रखा जात है। नहीं जी, अब हम इतना ताना सुन के ना जी पाइब। अब हम फैसला कइ लिहेन है, या तो छठी माई हमें लड़का दिहे, या तो वहीं हम बूड़ घर आके मरी जाब। ये हमें नहीं कहा जात, छठी माई भरोसा रखा जात है। छठी माई सबके मनोकामना पूर करत ही, हमें विश्वास है, तोहरो पूर करिहैं। चला चुप रहा, उठा, चला, चला जाए घाटे पर, हमें छठी माई पूरा विश्वास है। बोलो जय हो छठी मैया की जय। यह दैया उ साथे चली आइन है पूजा करे अरघ दिए, और आए हमरेन बगली खड़ी भइन। हो जाए खड़ी भए, बाझिन कहूँ का। 8-10 साल होइ गए, कोई लड़का बच्चा नाहीं है, कौनो बड़े बीमारी है, तब एकरे नाहीं होत है। हमरे बेटवा में कमी नाहीं है, नाहीं तो अबले कबले लड़का होइ जात। का करे, हमार बेटवो हमार कहा सुना नाहीं मानत है, नाहीं सुंदर मेहरारू लइके आवते न, ये पूजा करी है। जोड़े जोड़े फलवा मंगाइब, कलसा सजाइब हो। जोड़े जोड़े फलवा मंगाइब, कलसा सजाइब हो। हे छठी मैया चली अइहो हमरी अंगनैया, तो कोसिया भराइब हो। गोबरी से अंगना लिपाइब, चौका पुराइब हो। गोबरी से अंगना लिपाइब, चौका पुराइब हो। हे छठी मैया उखनी के खंभा गड़ाइब, चंदनी तनाइब हो। हाथी वाला कलसा लियाइब, कुम्हरा किहाँ जाइब हो। हाथी वाला कलसा लियाइब, कुम्हरा किहाँ जाइब हो। हे छठी मैया मालिन से फुलवा लियाइब, अंगना बिछाइब हो। हे छठी मैया मालिन से फूल ना लियाइब, अंगना बिछाइब हो। हे छठी मैया, जैसे हमें कौनो कमीवा नाई किहू, वैसे छठी मैया हमार कमीवा दूर करो छठी मैया। हमरे गोदी में ललना दे दियो छठी मैया। जानत हियो ना हम का वादा वचन दिहे हैं छठी मैया। एका जाने रहू, जान समझ के हमरे साथे आज कुछ किहू। हे छठी मैया, हमरे बड़की जीजी बहुत अच्छी हैं, आज तक बहिनी अस प्यार किहिन है। जैसे हमार बाली फुलवारी भरे हो, तैसे हमरे जीजी के बारी फुलवारी भर दियो। हे छठी मैया, हमार बूढ़ा केतना ताना मारत हिन। हे छठी मैया, हमरे जीजी का एक ठो लड़का दे दियो। हमरे बूढ़ा केतना दुर्गत करत हिन। दया करो छठी मैया, दया करो, जैसे सबके मनौती पूर करत हो, वैसे हमरे जीजी के मनौती पूर करो। ये छठी मैया, मोटकी मर धस जात हमार इच्छा पूर करतिउ। आ हमार दुइनो पतोहिया जवन मांगिन है, तवन हम दिल से कही थे पूरी किहू ओकर लोग के इच्छा। ई मोटकी कब मरे, कब हमार बेटवा दूसर बियाह करे, हे छठी मैया, कौनो चमत्कार कइ दियो कि हमार बनवारी बेटवा एकरे चंगुल से निकरि आवे, मोटकी के झांसा से निकरि आवे, दूसर बियाह कइ लिए, वहू जिंदगी संवर जाए। और एका मार डारो छठी मैया, हमरो अर्जिया सुन लियो। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, हमरे बहुत चक्कर आवत है। अरे राम हो। हे दादा, ई जीजी का भय? कैसे गिर पड़ी जीजी? अरे हमार मोटकी, का भय रे तू है? का भय? हे छठी माई, तू हमार इतना जल्दी सुन लेबू, हम जाने नाई रहन। ये बनवारी बेटवा, मोटकी मर गए त छुट्टी पाए, अब हम तहार दूसर बियाह करब। चुप रहो माई, अच्छा तू हमार दिमाग ना खराब करो। हाँ, हमार मोटकी हमरे लिए हमार जीव परान है। ए भाई वे, एम्बुलेंस बुलाओ हाली से। हाँ, हाँ, हम फोन करीत है डॉक्टर के लगे। हाँ, हाँ, बताइए, कहाँ है पेशेंट? कौन है पेशेंट? यहाँ छठी के घाट पर कौन बेहोश हो गया? डॉक्टर साहब, हमार मेहरारू पता नहीं कैसे चक्कर आइ गए, पूजा करते करते गिर गई। डॉक्टर साहब, देख लियो। अच्छा, ठीक है, हटिए आप। ये तो प्रेग्नेंट है, इसका सातवाँ महीना चल रहा है, इसके पेट में ट्विंस बच्चे हैं। ई का कहत है डॉक्टर साहब? ट्विंस मने जुड़वा? अरे ई बाझिन, एकरे पेट में लड़का कहाँ से होइगा? अच्छा से जांच करो, लागत है कौनो झोला छाप डॉक्टर है, मोटकी पसेरी भर खाए नहीं है, हमारे के चक्कर आइगा है। अरे नहीं, मैंने ढंग से जांच किया है, इसके पेट में बच्चा है, आप पापा बन चुके हैं। काव कहा था डॉक्टर साहब, तनी फिन से कहा था? हाँ हाँ, आपकी बीवी प्रेग्नेंट है, इसके पेट में जुड़वा बच्चे हैं। ये ललका सुनियो, छठी मैया देखियो, हमरे लोग के कैसे अर्जिया सुन लीन। बड़की जिज्जी के पेट में 7 महीना का लड़का है, वो दुई दुई ठो। जय हो छठी मैया की, ये हमार तो मनौती पूरा करत हम केहू के ना देखन।